नौ नौ खिड़की दुई महार, पिया आवारा होई गए ना। हो नौ नौ खिड़की दुई महार, पिया आवारा होई गए ना। पिया आवारा होई गए ना, पिया आवारा होई गए ना। हो नौ नौ खिड़की दुई महार, पिया आवारा होई गए ना। नौ नौ खिड़की दुई महार, पिया आवारा होई गए ना। कहो दुलहिन, आज न जाबू दहियावा बेचै? अरे जाबै काहे का नाई अम्मा, इहे गोबरा हाली हाला भर के फेंक दी, तबही लागे बहरी आई। अच्छा हे दुलहिन, दहियावा लइके जाऊ बेचे त जौन बाटे पंडित जी खेतिन जी बात कइ लिहू त। कैसे बात ही अम्मा? का कहे बे पंडित जी से? अरे दुलहिन, जनती नहीं यहाँ छोटकन के बियाह बा अगले महीना मा। हाँ अम्मा, बियाहवा कब कहा कई रोज रहिन गवा अम्मा, जान लिया आइन गवा। हाँ, त उहै दुलहिन कहत रहा, माने पैसा वही है, जौन बाटे, थोड़ा का जुगाड़ होई जात। आपन कर्जा उधार बाड़ी लइके, बियाहवा कौनी न कौनी किनारे पार होत, वो आपन धीरे धीरे चुकावै जाई। हाँ अम्मा, टेंशन ना लिया, सब होई जाए कौनी खान। त उहै दुलहिन जौन बाटे, कहत रहा, जाओ पंडित जी के चली जाओ। जौन बा, बातचीत करे है हम पहिला वैसे, 10,000 रुपया कहे रहे, दे देइहैं पंडित जी। त उहै पंडित जी से पैसवा मांग लायो 10,000। जौन बा, बिहान पर हम चला चली, गहना वहना खरीद लावा जाए। ठीक है बा अम्मा, ठीक है बा, चली जाब हम पंडित जी के यहाँ। वैसे जौन बाटे, मांग लाओ पैसा। हाँ दुलहिन, तुहीं जान लिया हमार घर संभारे है दुलहिन। जब से हमार बड़की पतोह आए बा बहिनी, चार पाँच ठो भैंस राखे हैं, आपन इहे दूध माठा बेच के बहिनी जान लिया घरे के हमरे खर्चा बर्चा चलत है कुली। और कौनो कमाई नाई ना बहिनी, खेत बारी थोर बहुत बाटे, आपन हमार बुढ़ौनी जुटा रहत है, आपन अनाज पानी खाए भरे के होई जात है। ये नहीं हमार दुलहिन जान लिया घर संभारे हैं हमार। अब छोटकनहू जने के बियाह कई दी बचाया है, कौनो खान ने बड़े पतरे बहिनी। हमार छोटकी पतोह है आवै लागे, जान लिया बहिनी, सबका बियाह गवन कई के छुट्टी पाई जाबा हमहू, आपन सब लोग रहिहैं हंसी खुशी से मिल के। अच्छा अम्मा, आ गोबरा उठाई दिया तो ले जाई हाली से फेंक के आई घुरावा मा, हमका लेट हुआ त बाई दही बेचे जाई का। हाँ, हाँ, आवत है दुलहिन, आवत है। अकेले मत जाना ओ राधा रानी, अकेले मत जाना ओ राधा रानी। ओ बांके बिहारी की ऊंची हवेली, ऊंची हवेली, ऊंची हवेली। ओ बांके बिहारी की ऊंची हवेली, लुढ़क मत जाना ओ राधा रानी, लुढ़क मत जाना ओ राधा रानी, अकेले मत जाना ओ राधा रानी। लइ लिया हो बहिनी दीदी, ताजा ताजा दही लइ लिया, दही लइ लिया, माठा लइ लिया, ताजा ताजा दही लइ लिया। हाँ? हाँ कलुआ, हाँ, गोहराओ, खूब जोर जोर गोहराओ। लइ लिया दही, लइ लिया माठा, मलाईदार दही। लिया भैया बहिनी ताजा ताजा दही। अरे लौटिउ भौजी, यही कब से बैठी हम अगोरती है, तू वही का जनी कहाँ जाती है चिल्लात। अरे बुढ़वा बहिनी, पूरे कब्बे से अगोरती है, हाँ? और का भौजी, कब्बे से बैठी यही लखती है तू ही का। अरे का बताई बहिनी, उहे गोबरा ओबरा फेंके लाग्यो ना, तब भाई हमका देरी होई गई, नहीं तब तक कब्बे नहीं आई हुई थी। अच्छा लाओ भौजी, 1 लीटर दही दे दिया, और खट्टा हवा ना दियो भौजी, हाँ? अरे बहिनी, खट्टी दही काहे दिया हो? एकदम बढ़िया शुद्ध ताजी दही लाई है। अरे भौजी, हम तो मजाक करते रहे, दहियावा तो तहार रहबे करत है बढ़िया। अला भौजी, लावा 1 लीटर दिया। ना जइबै राजा हो, ना जइबै राजा, अंगूर वाली बगिया, ना जइबै राजा, अंगूर वाली बगिया, ना जइबै राजा। लइ लिया दही, लइ लिया माठा, लइ लिया माठा, लइ लिया दही, ताजा ताजा दही। लेबू हो चटकीला बहिनी, दहियावा लेबू? हाँ, हाँ, बड़की जीजी, लावा 1 किलो दे दिया दहियावा। कई रोज से सोचती है दही बड़ा बनावे का। अरे तो सोचती का आवा चटकीला बहिनी, बना डरावा। हाँ, हाँ, जीजी, हाँ। लावा जीजी, 1 किलो दहियावा दे दिया। लइ लिया दही, लइ लिया माठा। बड़की अम्मा? अरे ए कल्लू भैया, पंडित जी के वरिया चला तो, पंडित जी के काम बा थोड़ी के। लई लियो दही, लई लियो माठा। पंडित जी प्रणाम, माता जी प्रणाम। खुश रहा। खुश रहा बच्चा, खुश रहा। दहियावा लेबू चाची? लई लिया, बड़ी बढ़िया दही बा आज कई, तिनचौ खट्टी नाई ना। हाँ दुलहिन, एक पौवा दही दइ दिया, और एक पौवा दइ दिया माठा। अरे चाची, एक पौवा में का हुई? अरे दुलहिन, और सब गेदहरवा गवा यहाँ मामा खिया, हमहीं दुइ परानी हई। आ दही वही हमका नीक ही नहीं लागत है, हमका तो उहे मठवा नीक लागत है। तो एक पौवा माठा दइ दिया हमरी ताई, और इनकी ताई एक पौवा दही दइ दिया। अच्छा अम्मा, लई लिया माठा, लई लिया दही। हाँ? हाँ ना लिया काकी दहियावा, और जा हमार कटोरवा खाली कइके लइके आवा, और कौनो बर्तन लेहे आवा, हमार मठावा धइ दी। हाँ, हाँ, लावा दुलहिन, लावा, वैसे जाई पैसा ले आई। भले बा पंडितैनिया चली गई बहिनी, हाँ, बहुत खतरनाक ही बाय। अब ना तो बहिनी पैसा भी देख टाइम में ना कही दे पंडित जी का। अब लावा पंडित जी से बात कइ ली, अम्मा जवन कहे हैं तवन मांग ली पैसा पंडित जी से। हाँ? लई लिया दही, लई लिया माठा। अरे चुप रहो कलुआ, यहाँ बैठ के दही माठा, दही माठा करता है। अब गाँव चले तो गोहराया, हियाँ चुपाई मारे बैठा रहा। ठीक बाय काकी। अच्छा ये पंडित जी। हाँ दुलहिन, का बाय? पंडित जी, अम्मा हमार आपसे बात कहे रही, पैसा वैसा दे के कहे रही ही। हाँ दुलहिन, एक दिन आए तो रहिन ही तहार अम्मा, जौन बाटे पैसा के बात करती रही, आपन कहे रही दइ दिहा पैसा, मगरुआ का बियाह ठाना बाय। हाँ तो उहे पंडित जी, बियाहवा जौन बा देवरू का हमरे अगले महीना में बाय। अब अम्मा हमसे कही ही कि आज जायो पंडित जी खिया, तो पैसा मांग लियो। हाँ, तो लइ लिया दुलहिन, कौनो बात ही नाहीं ना, पैसा तो धरे बाय। 10,000 कहे रहिन ही तहार अम्मा, हना लिया 10,000 बाय, लिया धइ लिया हाली से, पंडितैनिया का आवे से पहिले। अरे पंडित जी, का भवा, चाची आ जाई है तो? अरे दुलहिन, जानते ना, पंडितैनिया बहुत गुस्सात है, कहा था पैसा वैसा केहू का दिया ना करा। पैसा मांगे वाले पैसा मांग लई हैं, ओकरे बाद दिए के टाइम पे भुलाई जात है, हाली से दियबे नाहीं करते। अरे नहीं पंडित जी, ऐसा बात ही नहीं ना, आपका पैसा हम बहुत जल्दी चुकाई दिया भाई। बस कौनो खान हमरे देवर जी का बियाह पार होइ जाए पंडित जी, व्यवस्था कई के पैसा आपके हम लौटाए दिया टाइम से पहिले। अरे दुलहिन, हमें तोहरे ऊपर पूरा भरोसा बाटे, यही ताईं तो दिया था, है ना? लिया, लिया, पैसा धइ लिया हाली से, जाए के अपने अम्मा के दे दिहू। बहुत बहुत धन्यवाद पंडित जी, आपका देख के लागत है कि दुनिया में आज भी इंसानियत जिंदा बाय। अरे बिटिया, अब जब बाय हमरे लगे तो दइ दिया था, ना हुआ तो कहाँ से दीत? भगवान वही लायक बनाए हैं हमका, हैं, तो मदद करत है। हाँ पंडित जी, सही बात ही बाटे। हमरे सबके दुख का जाने कहिया कटे। जान लिया इहे गाय भैंसी बाटे, इहे पाले है तो दूध माठा बेच के जान लिया घरे के खर्चा चलत है पंडित जी। और कौनो कमाई का आसार नाई ना हमरे। अरे दुलहिन, इतना निराश काहे होत हया? अरे दुख तो सबके जीवन में रहत है, समस्या सबके साथे रहत है, सबके घरे में। हमरे घरे पहिले ऐसे रहा। कहे विश्वास न परे दुलहिन, हमरे घरे सुख से खाए के ना अटत रहा। फुरे पंडित जी। हाँ, और का दुलहिन, हमरे घरे खाए के ना अटत रहा। जब कहियो कथा वथा जौन बा, पाए रही कहाई का, तो उहे मिल जात रहा अनाज पानी सीधा। वही रोज जान लिया पेट भर के खाए के मिलत रहा, नहीं तो हमरे सब सुख से खाना नहीं पावा जात रहा खाई का, अघाई के। हमका विश्वास ही नाहीं होत पंडित जी। अरे दुलहिन, फिर अपने बड़के बेटवा के बियाह करें, पतोहिया हमार आए, और बस एक बात ई बा कि पतोहिया हमार पढ़ी लिखी रही, गुण ढंग वाली रही। अपन साल 2 साल मेहनत लगाए के पढ़िस पतोहिया हमार, अब पाई गे मास्टराइन वाली नौकरी, सरकारी स्कूल में मास्टराइन हुए, पढ़ावत है हमार मास्टराइनिया, जानती हुआ दुलहिन? हाँ, हाँ, पंडित जी, जानी थी, जानी थी। आपके पतोहिया यही प्राइमरी स्कूल में पढ़ावे जात हिन, पढ़ावे जात हिन। जानी थी पंडित जी, देखे है। देखै में बहुत सुंदरी है, आ बहुत बढ़िया से बोला चालत ही पंडित जी। हाँ, हाँ, दुलहिन, हाँ, हमार पतोहिया वैसे हइये बा, सबसे बहुत प्रेम से बोला चालत है। हाँ, हाँ, पंडित जी। हाँ, त उहे पतोहिया हमार जब नौकरी पाइस, मास्टराइन बन गया, पढ़ावे जाए लाग, अच्छा खासा पैसा कमाए लाग, तब से जान लिया दुलहिन, गाँव भरे में नाई, पूरे जिलवा में हमरे सबके नाव हुआ थे। हाँ, पतोहिया हमार, हमरे सबके नाव एकदम रोशन कई दीस है। पूरे गाँव जवार मा चाहे जौने वहाँ निकरी थी, सब इहे कहत है, इनके पतोहिया मास्टराइन हुए, पढ़ावत है स्कूले मा। आ दुलहिन, वही के कमाई से ही हमार बंगला बना बाटे, जवन देखत यहाँ। घर दुआर कुल हमार पतोहिया बनाइस है। अरे वाह पंडित जी, ई तो बहुत अच्छी बात ही बाटे, ऐसे पतोह सबका मिले। हाँ पंडित जी, अब हमरे देवर के बियाह होइ जाए, देवरानी हमारे आइ जइहैं, हमहू अपने देवरानी जी का पढ़ाउब लिखाउब, हाँ, पढ़ाई लिखाई के मास्टराइन बनाउब। हमार देवरानी जी मास्टराइन बनिहैं प्राइमरी स्कूले के। खूब पैसा कमइहैं पंडित जी, हमरे घरे के नाव रोशन हुए, हमरे सबके नाव रोशन हुए कि फलानी के देवरानिया मास्टराइन हुए सरकारी स्कूले मा। हाँ, हाँ, काहे नाई दुलहिन। हाँ बहिनी, दुलहिन हमरे अइहैं, हमहू कह दिया दुलहिन हो, तू कौनो टहल वहल ना करा, बस पढ़ाई करा और पढ़ाई कई के मास्टराइन बना। हाँ, तब भाई हमरे घर के स्थिति बदले बहिनी। हाँ, नाहीं तो दूध दही माठा बेचत बेचत हमरे सबके जिंदगी बीत जाए। लई लियो दही, लई लियो माठा। अच्छा ठीक बा पंडित जी, चलत हई फिर हम। हाँ, हाँ, ठीक बा दुलहिन। पंडित जी, आप टेंशन ना लेइहैं, बस हमरे देवर जी के शादी हुए दिया, देवरानी हमारे आवे, अब पढ़ लिख के मास्टराइन बने। अब आपके पैसा हम पूरे ब्याज के साथ पंडित जी जल्दी से जल्दी जौन बाटे वापस कइ दिया बाई। अरे दुलहिन, हमें तोहरे सबके ऊपर पूरा पूरा भरोसा बा, तबे हम पैसा दिहे है, नहीं तो दियबे न करित। जब व्यवस्था होइ जाए तबे लौटइहैं, कौनो दिक्कत ही नाहीं ना। ठीक बा पंडित जी, बहुत बहुत धन्यवाद आपका। हाली हाली पाथा भौजी, अबहीं चले के बा दहिया बेचे। हाँ बहिनी, पाथत हई हो। अच्छा मठवा मारे हैं अम्मा कि मारे के बा अबहीं? नहीं भौजी, मठा वठा मार के धरे हैं अम्मा, मठा वठा नहीं मारे के बा, बस हाली हाला पाथ लिए चला, हाली हाला बेच आवा जाए। हाँ बहिनी, तब केतना देर लागे, हाली हाली ये पाथ ली फिर चला जाए। ए भौजी, एक बात कही? हाँ, कहा बहिनी। अरे इहे भौजी, हमका नाहीं नीक लागत है गाँव गाँव जाए दही माठा बेचे, हाँ, नहीं तो का जानी कहिया छुट्टी मिले दही माठा बेचे से। अरे बहिनी, का करबू, चार पैसा के ताई करे के पड़त है। लेकिन चिंता ना करा बहिनी, देवरानी जी आइ जइहैं, जौन बाटे उनका पढ़ावा जाए अपने सब, पढ़ लिख के मास्टराइन वाली नौकरी पाइ जइहैं, अपने उठिया कौनो चीज के कमी ना रहे, फिर पैसा कौड़ी के ताई झंखे के ना रहे, तब बहिनी तुहूँ छुट्टी पाइ जाबू दही माठा बेचे जाए से। हाँ। जा भौजी, तहार सपना बड़ा लंबा बा। और का बहिनी, सपना बड़ा होए का चाही। सपना बड़ा देखे बहिनी, और सपना पूरा करे के दम रखे, तबे मनई जिंदगी में आगे बढ़त है। काकी, ए काकी, कहाँ है बड़की जिज्जी? उ का ना बैठ के गोबर पाथती बाई। तू का दिनों में दिनौधी पकड़े बा, हैं? देखात नाहीं ना? अरे काकी, का बताई, बड़ी जोर हमार भैंसिया बेरामी बाई। अरे का भवा चटकीला? अरे ए बड़की जीजी, हमरे भैंसिया के अँखिया में का जानी का होई गवा जीजी, अँखिया एकदम लाल लाल होई गे बाई। राम दे जीजी, देखे डर लागत ही बाई, देखे डर। का होई गवा बहिनी अँखिया में? खोंच वोंच तो ना आई गई? का जानी बड़की जीजी, हमरे कुछ समझइन में नाहीं आवत बा जीजी, अँखिया एकदम लाल लाल भई बा जानू जीजी। चल तो जीजी देख लेती हूँ, कौनो दवाई बताई देती हूँ, लगाई देती। हमरी जान अँखिया पिराती बा बहुत। अरे हमारा भैंसिया कोयर पानी कुछ खाता ही नाहीं ना। जा डॉक्टराइन साहिबा, जा, जा देख के आवा। अच्छा चला चटकीला बहिनी, चला देखी तो का होई गवा। अच्छा चला जीजी चला। जात हई अम्मा, इनका भैंस बेरामी बाटे, जात हई देखे वही का। जा, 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 उतैली है मुला, वही दहिया वो बेचे जाए के बाई। ठीक बा अम्मा। चाहे जेकै गोरू भैंस छगड़ी बकरी बेरामी होइहैं, सब दौरा चला अइहैं, यही हमरे मोटकी पतोहिया के बलावे। हाँ। अरे तो अम्मा का भवा? हाँ, भौजी के बलाए ले जात ही, भौजी दवाई बताई दिया थी, फ्री में दवाई होई जात है, भौजी पैसा नहीं लेती है, हमारा सब चला आवत है भौजी के लगी। हाँ, हाँ, जब दौरी जात ही सबके गोरू बछरू का सुई दवाई करे, तो एक ठो दुकान नाहीं खोल लेती हैं, डॉक्टराइन नाहीं बनी जाती, अपन दुई चार पैसा कमाई हुए। ऐसे फ्री फंड में सुई दवाई करे कौन फायदा? अरे बनवारी के माई, पतोहिया अपन पैसा की ताई नाहीं, गोरुन बछरुन के सेवा करे की ताई फ्री में सुई दवाई करत है। अब सीखे भाई अपने बाबू से, गोरू बछरू के सुई दवाई अपन जानत है, कौन बेरामी के कौन दवाई हुआ था, कौन इलाज हुआ था। तो चली जात है, अपन बताई दिया था। का बाबा? हाँ, हाँ, और का? अच्छा, ये बतावा, पैसवा जुगाड़ होई गवा सब? हाँ, हाँ, पैसा जुगाड़ होई गवा बाटे हो। 10,000 पंडित जी से कहे रहे, वनहू देहे हैं, कलिहाँ लइके आए मोटकी। अब बस बराती लइके जाए के बाटे। चला ठीक बा फिर। जाई करवा वाले के बताई दी, करवा सजावे का, बुकिंग उकिंग हो कइ आई, करवा उहे बाकी रहि गवा बा। हाँ बाबू, बढ़िया कर सजुआया। हाँ, जौने में बढ़िया एक बार ये सब फूल ही फूल लाग रहा है। अरे बिटिया, बढ़िया सजुआउब हो। अरे ए चटकीला बहिनी, मरकही तो नाई ना भैंसिया? हाँ, नहीं तो लौकाई दिए। हाँ? अरे नहीं बड़की जीजी, मरकही नाई ना भैंसिया हमारी, बहुत सिद्धी भैंसी बाई। डरा ना जीजी, डरा ना, मारे ना। ओ मेरी कल्लो, ओ मेरी कल्लो। देखी तो, देखी तो का होई गवा आँखिया में। ओ मेरी कल्लो, ओ मेरी कल्लो। हाँ, देखा बड़की जीजी, देखा, देखा कैसे सूजी बा आँखिया। अरे चटकीला बहिनी, ई भैंसिया का आँखिया तोहरे खोंच गई बा जानी। कहाँ बांधे रही हो? ए बड़की जीजी, वही कोठिया में बांधे रहे जीजी, वही सड़किया किनारवा। हाँ, तब भाई तो वही कोठिया में खजुआवत रही हुए, वह कैनिया आए, कैनिया से खोंच गई बा आँखिया। अब खोंची बा तगड़ी, तब भाई एकदम लाल ही लाल होई गई बा आँखिया। अरे हम का करा, वह कड़ुआ तेल गरमाई लिया, वह कड़ुआ तेल गरमाई के लाई के लगावा। यही लागे दीदी, लाई के लगाई? हाँ, हाँ, यही लागे। गरमाई लिया और गरमाई के लाई के वह कड़ुआ तेल लगावा। तीन चार दाई लगाउबू, अब देखा, अब एकदम बढ़िया होई जाई आँखी। और कौनो दिक्कत ही ना है ना, डेरा ना। अच्छा ठीक है बा बड़की जीजी। कुछ दिन बाद। पाँच पान नौ नरिया रे, पाँच पान नौ नरिया रे, सिलिया लोढ़वा खुंदना तोहिरौ नेउतावा। हाँ? यह देखा बूढ़ा माई के, ये ना दिमाग सटक गवा बाय। दुलहिन परछत के मनई परछन गीत गावत है, तो ये भोर जगावे वाला गवनई गावत हैं। वाह रे बूढ़ा। अरे परछन गीत गावा अम्मा, परछन गीत। भोर जगावे वाला काहे गावत यहाँ? माई नहीं के जाना थी सब जनी की हमरे बिसिया का चढ़ी जात है, भुलाई जाई थी हम। तो गावती ना अपना सब जनी कढ़ौती ना। गावा बड़की दीदी गावा। परछी लियो हो दुलहिन धीरे धीरे, परछी लियो हो दुलहिन धीरे धीरे। अरे परछन चली हई बूढ़ा सुहागिनी, परछन चली हई बूढ़ा सुहागिनी, बूढ़ा सुहागिनी, बूढ़ा सुहागिनी, ओ हिलाई रही हो मुसरा धीरे धीरे, हिलाई रही हो मुसरा धीरे धीरे। लाओ रे लाओ, सुपवा लाओ, बस सुपवा परछी। हने लिया बूढ़ा सुपवा। अरे हे माई हे, सुपवा नाई। हने ले पहिले सिलिया लोढ़वा परछू माई। कब से लेहा लेहा मुड़वा पर, हम यही गोरुआई गए हो एकदम। जानी पता बा, अब्बे गटइये टूट जाए, इतना गंभीर बा। आही रे मोरी मैया रे मैया, या कई देखा पागली कई। ई तो सिलिये उठाई लाई बा। अरे उतारा भौजी उतारा, हाली बहुत जोर पिरात बा मुड़वा हमार। जा बहिनी, परछा जात है लोढ़वा त तू सिलिया लोढ़वा कुल उठाई लाया है। आयो मुला एकदम पागलिन। उतरवा दखिनही, उतरवा हाली। का पकड़ा भौजी तो? आई जा बहिनी, तुहका के कही से सिलिया परछा जात है, तू गई सिलिया उठाई लाई। अरे भौजी, यह दू तीन रोज से देखत हई, सिलिया लोढ़वा कुल के पूजा पाठ हुआ तब त हम कही इहो परछी जाई। जा बहिनी, लोढ़वा परछी जात है, लोढ़वा, सिलिया नाय परछी जात है। अच्छा चला परछा हाली हाला बूढ़ा, दुलहिनिया ही घामा में खड़ी कब से घमाती बा। हाँ ना लिया अम्मा सुपवा, लिया। परछी लिया हो दुलहिन धीरे धीरे। मने इतना दिया से हम इतना गंभीर सिली लइके खड़ी रहे, हमार कुल मेहनत बेकार है। अरे बहिनी, वैसे तू हइये है, तुमका के कही सीधिया लावे का, गई उठाई लाई। अच्छा, माई नहीं के बतला ना सब जानी फुसुर फुसुर। गावा पहिले गवनैया। अरे परछन चली हई बूढ़ा सुहागिनी, बूढ़ा सुहागिनी, बूढ़ा सुहागिनी। हिलाई रही हो सुपवा धीरे धीरे। परछी लिया हो दुलहिन धीरे धीरे। गजब तमाशा के है तोहरा सब जनी। दुलहिनिया अपने घरे जाए त बताए, ए, जन बाटे, हमरे नंदिया सिलिये उठाए लाए रही परछे की ताई। आई का करी जब हमका नाई पता रहा त? हाँ, नहीं त। अच्छा चला, दुलहिनिया के लइके चला घरे मा। हाँ, चलू माई, चलू। बहुत जोर घाम होत बा। हाँ, हाँ, देवर जी, देखत हई, देखत हई, बहुत मोहात है अपने दुलहिनिया का। जा, जा, हाली कमरा में जा, नहीं तो कहूँ तोहार दुलहिनिया करिया होई जाए यही घामे में। हे दुलहिन, लिया खाना खाई लिया हो। अरे, आओ जीजी बैठा। खाई लिया दुलहिन, अबहीं गरम आई बाय। तुरंते बनाए के लौटी नहीं हई। अरे जीजी, अब खाई लिया बाय। और बतावा जीजी, हाल चाल भले बा सब? हाँ बहिनी, हाल चाल सब भले न बा हो। हे, तहार नंदी हुए, एनहू से मिली लिया। आ बैठा बहिनी, काहे खड़ी है? बैठत हई भौजी, बैठत हई। अच्छा हे दुलहिन, एक ठो बात कही। हाँ जीजी, कहा। अच्छा हे दुलहिन, केतना पढ़ाई करे अहा तू? कई कक्षा ले पढ़े अहा? ए बड़की जीजी, 12वाँ पास हई हम, आ ओकरे बाद बीएससी के डिग्री लेहे हई। बीएससी केहे अहा बहिनी आए? माने साइंस पढ़े अहा, विज्ञान पढ़े अहा? हाँ जीजी, हाँ। अच्छा ए दुलहिन, जब एतना पढ़ाई करे अहा तू, तो जान बाटे, हम तो कहती है तू मास्टराइन बन जा। अपन यही जौन गाँव प्राइमरी स्कूल बा, यहीं पढ़ावे जाइउ। हाँ भौजी, हाँ। तब गाँव भर के सब मनई कहिहैं, ओ देखा, मोटकी के देवरनिया मास्टराइन हुए, मास्टराइन। एतना नाव हुए हमरे सबके। आए दुलहिन बतावा, बनबू मास्टराइन, पढ़ावे जाबू स्कूले में? अच्छा तू टहल के टेंशन ना लिया घरे का, बर्तन माजे का, बहारे का, सैंते का, खाना बनावे का, कुली टहल हम कइ लियब, जाने दुलहिन, बस तू पढ़ावे जाए, मास्टराइन बनि जा बस। इहे हम चाही थी। आखिर घरे में केहू तो लायक बने, केहू तो काबिल बने। आई हाँ बहिनी, नाही तो पढ़े लिखे कौन फायदा? अरे जीजी, उ तो हमहू चाही थी कि मास्टराइन बनि जाई, गदहरन का पढ़ाई लिखाई। मुला जीजी, अब ऐसे नौकरी ना मिली जात है मास्टराइन का, अगर तो पढ़ाई करे के पड़त है जीजी। अरे तो दुलहिन पढ़े नाई है तू, कहत तो वहा कि बीएससी का डिग्री लेहे हई। अरे हाँ जीजी, बीएससी का डिग्री तो लेहे हई, मुला मास्टराइन बने के ताईं पहिले हमका बीएड करे के पड़े। बीएड करे के बाद परीक्षा दियबै, तब पाउब मास्टराइन वाली नौकरी, तब जाबे पढ़ावे प्राइमरी स्कूल में। हाँ? का कहत अहा दुलहिन? मने अबहीं और पढ़े के पड़े तुहैं? हाँ जीजी, अबहीं और पढ़े के पड़े। हमार तो बहुत मन रहा पढ़े का, मुला हमरे अम्मा बाबू के लगे इतना पैसा ही नहीं रहा कि हमका और आगे पढ़ाई करावे। एक हमारा बियाह गवन कइ दिहिन और पढ़ाई हमारा वहीं पे बंद कइ दिहिन। नहीं तो जीजी, अब तक हमहू पाइ गए होइत सरकारी नौकरी, पढ़ावत होइत स्कूले में, हमहू मास्टराइन बन गए होइत, मुला पैसन के मारा जौन बा, नहीं कइ पायो पढ़ाई। नहीं तो हमार तो बहुत बड़ा सपना रहा जौन बा, मास्टराइन बने का। अच्छा ये दुलहिन हे, कौनो बात ही नहीं ना, कौनो बात ही नहीं ना। तहारे अम्मा बाबू नहीं पढ़ाई पाइन तो नहीं पढ़ाई पाइन, मुला अब तू टेंशन ना लिया, तुहका हम पढ़ाउब जानू दुलहिन, हम तुहका मास्टराइन बनाउब, तू टेंशन ना लिया। अरे जीजी, फुरे कहती है? हाँ यार का दुलहिन, फुरे कहती है, झूठ नाहीं बोलती है। बस दुलहिन तू मन लगाई के पढ़ाई करे और मास्टराइन बन के देखावा, हाँ, ताकि गाँव वाले सब कहें, ओ देखा मोटकऊ जौन दहियावा बेचत रही, मठवा बेचत रही, उनके देवरनिया मास्टराइन बन गया, मास्टराइन। मोटकी अपने देवरनिया के पढ़ाई लिखाई के मास्टराइन बनाई दीस। गाँव भरे में नाव हुए, अम्मा बाबू के सबके नाव हुए, तोहरो नाव हुए, हमरो नाव हुए। जानो दुलहिन, भाई हमार लगाई के पढ़ाई करे, तो जीजी पहले एडमिशनवा करावे के पड़े ना। अरे कौनो बात ना ना दुलहिन, बिहान ही जाए के जौन बाटे, देवर जी का लइके और जाए के एडमिशन कराई के आवा। और पैसवा बड़की जीजी, पैसवा, पैसवा कहाँ से आए? अरे दुलहिन, पैसा जुगाड़ होइ जाए, दही माठा बेचे हई गाँव भरे में, और कई जने खिया से पैसा नाई लेहे हई। अब जौन बाटे पैसा लिए के बाय, और बिहाने हम जाई और जौन बा सबके खिया से पैसा बटोरी के इकट्ठा करी, और बिहाने जौन बाटे बिहाने तो परौं जाए के एडमिशन कराए के आवा। ठीक बा जीजी, ठीक बा। केतनी नीक अहा जीजी तू। तोहरे वजह से जान लिया हमारा सपना पूरा हुए मास्टराइन बने का। ए दुलहिन, ई तोहरे सपना ना हुए, ई जान लिया तोहरे कुल घरे के सपना हुए, तोहरे जिज्जी के, तोहरे सास ससुर के। 2 दिन बाद। अरे लिया हो चटकीला बहिनी, लिया, लिया लड्डू खा, छेना खा, लिया दखिनहा बहिनी, लिया तू ले लिया लड्डू आवा। हाँ। अरे हमार देवरानी जी मास्टराइन बनि गई, सरकारी नौकरी पाइ गई मास्टराइन के, वही के खुशी में लड्डू छेना बाँटती है। लिया काकी लिया, लिया तू लड्डू छेना लिया। या देखा, भौजी हमार सपना में लड्डू बाँटती हैं, छेना बाँटती हैं। भौजी, या बड़की भौजी। अरे लिया बहिनी लिया, दुई लड्डू लिया, चार लड्डू लिया, 12 लड्डू लिया, अरे जतरा मन कहे वतरा लिया। कमी ना न लड्डू के है। देवरानी जी हमार मास्टराइन बन गई। लिया लड्डू छेना खाए रहा दबाई के। अरे हे भौजी, अरे उठा भौजी उठा। हे जा भौजी, तुहू जसी हयू। बतावा, सपनवा में लड्डू और छेना बाँटत हैं। अरे बहिनी, का बताई, सपना देखत रहा, जान बा छोटकी फुरे नौकरी पाई गई रही, मास्टराइन बन गई रही। वही खुशी में लड्डू बाँटत रहा, छेना बाँटत रहा, जाने बहिनी। जा भौजी, अच्छा चला उठा, भिनसार होई गवा। का जानी कैसे बहिनी अँखिया लाग गए हमार, हम सोई गए बिना उठवे, बतावा। जागे तो हम 4 बजे जागी रहे। अरे देखा दिन निखरी आए बहिनी, चली हाली हाला बर्तन वर्तन माजी, अबहीं मठवो मारे के बाई। स्वर्ग से सुंदर सपनों से प्यारा है अपना घर द्वार, हम पर यूं ही रहे बरसता सदा पिया का प्यार, मेरा घर द्वार न छूटे, मेरा परिवार न रूठे, कभी घर द्वार न छूटे, मेरा परिवार न रूठे। अरे, ई का करती है दुलहिन? बर्तन माजत है जीजी। का भवा? हे दुलहिन, के कहिस तुमका बर्तन माजे का यार? हैं? के कहिस तुमका बर्तन माजे का? अरे त का भवा जीजी? कल्ले में उठा, उठ जा हुआँ से, उठ जा। हो जाए के कमरा में बैठ के पढ़ा लिखा। बर्तन वर्तन माजे का हम हई, जानू दुलहिन। बस तू मन लगाए के पढ़ाई करा, हाँ? बर्तन वर्तन माजे के चक्कर में ना पड़ा। अरे जीजी, का भवा, माज ली। नाही दुलहिन नाही, जेतरा हम कही ओतरा सुना तू, जानियो। बर्तन वर्तन ना माजा, जाई के बैठ के पढ़ा मन लगाई के। मन लगाई के पढ़ा, मास्टराइन बन के देखावा। बर्तन वर्तन हम माज लिया भाई। जा दुलहिन जा, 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 तू कमरा में बैठ के पढ़ा, माजत है बर्तन। अच्छा ठीक है भाई जीजी, जात है फिर। मन लगाई के पढ़ियो दुलहिन, आ दरवाजा बंद कर लियो अंदर से, ताकि डिस्टर्ब ना हुआ, हाँ, आवाज ना जाए बाहर का। ठीक बा जीजी। अच्छा बड़की भौजी, जान लिया छोटकी भौजी का मजा बाई मजा। भौजी तो बर्तन माजा, दौड़ दौड़ कुल टहल करा, आ छोटकी भौजी बढ़िया आराम से बैठ के पढ़े किताब लइके। अरे बहिनी, जब दुलहिनिया पढ़े मन लगाई के तबे तो मास्टराइन बने। हाँ, हाँ भौजी, हाँ और का, मन लगाई के पढ़ाई करिहैं, मास्टराइन बन जइहैं, बढ़िया पैसा कमाई लगिहैं, जान लिया अपना सबके मौजे के मौजे रही। फिर अपना सब खूब बढ़िया नीक नीक कपड़ा पहिरा जाए, नीक नीक खावा जाए। हाँ भौजी, हाँ। बस हमरे भोलेनाथ बाबा हमरे देवरानी जी के नौकरी लगवाई दिए। जान लिया 16 सोमवारी बरत हमार सफल होइ जाई। जय हो भोलेनाथ बाबा। जगाई हारी भोले बाबा ना जागई, जगाई हारी भोले बाबा ना जागई। अरे हे छोटका हे, फिर तू झाड़ू लगावे लागियो? अरे त का भवा बड़की जीजी, अब तोहरे दुइ जनी गोबर पाथतिया, हम कहेन लावा हमही बहार दी हाली हाल। नहीं नहीं, कल्ले में झाड़ू रखा, जाए के पढ़ाई करा। घरे का टहल के तू टेंशन ना लिया करा, घरे का टहल हुआ करे, हमरे सब हई ना। हाँ भौजी हाँ, ला हम बहारी भौजी, जा तू पढ़ाई करा। अच्छा लिया बहिनी, जात हई पढ़ब हम फिर। हाँ छोटका हाँ, जा तू मन लगाई के पढ़ा, हम बहारत हई भौजी, जा तू पढ़ा। केतना निक है हमरे बड़की जीजी, हमार नंदिया, कौनो टहली हमका नाय करे देती। चंद्रमा पर जाने वाले पहले व्यक्ति थे नील आर्मस्ट्रांग। अंतरिक्ष में जाने वाले पहले भारतीय राकेश शर्मा जी। का हो, का करती है? आ देखत ना यहाँ पढ़ती है। अरे हरदम पढ़तिन रहत है, जब देखा तब। कभा हमरे ऊपर तिनची ध्यान दे दिया करा, हैं? हमहू के तिनची टाइम दे दिया करा। अरे का बताई जी, परीक्षा आवे वाली बा, यही के मारा जान बा मन लगाई के पढ़ी थई। का करी? अच्छा जाए अब हियाँ से, आ हमका पढ़ाई दिया, जाके खाना वाना खाई लिया बड़की जीजी से मांगी के। अरे भौजी त रोजे हमका दिया थी खाना काढ़ी के, आ कहिया तुहूँ हमका लाई के अपने हाथे से परसी के दे दिया करा, हैं? खवाई दिया करा। का हो देवर जी, यहाँ का होत बा? देख लिया बड़की जीजी, हमका पढ़े नाई दियत है, परेशान करता है। कहो देवर जी, तोहरे समझ में नाई आवत नाई? तुहका कहे हई हम कि देवरानी जी का पढ़े दिया करा। पढ़ लिख के हमरे देवरानी का मास्टराइन बने के बा, जाने कि नाही? आज चला आवत है परेशान करे। अरे कुछो ना ए भौजी, हम तो खाना मांगत रहे बस। अरे तो खाना खाए के बा तो हमसे बतावा, हैं? चला चली काढ़ के बनाए है, छोला भटूरा। अरे फुरे भौजी। हाँ, और का भैया? हाँ, ले जा जीजी, ले जा, इनका खाना वाना दिया खाए। हाली हाल पढ़ ली हम, बिहाने हमार परीक्षा बा जीजी। हाँ, हाँ, देवरानी जी, तू बढ़िया मन लगाई के पढ़ा, ताकि परीक्षा पास कइ लिया, मास्टराइन बनी जा देवरानी जी, हैं। हमारे सबका कुल घरे के सपना पूरा करा। चला देवर जी, चला, खाना दे दी, खाई लिया। अरे देवरानी जी, का भवा, हैं? पेपरवा होई गवा? दे आयु पेपरवा? अरे हाँ, बड़की जीजी, पेपरवा तो दे आयु। हाँ, तो बढ़िया भवा? हैं, नौकरिया मिली जाए कि नाहीं? अरे हाँ, बड़की जीजी, अबहीं थोड़ा नौकरिया मिली जाए। तो तब कब मिले बहिनी? परीक्षा पास नाहीं कइ पायु का? अरे बड़की जीजी, परीक्षवा तो हम पास कइ लिहे हई, मुला ई नौकरिया वाला परीक्षवा थोड़ा रहा। तब कवन परीक्षा रहा बहिनी? अरे हे बड़की जीजी, ई मॉक टेस्ट रहा जाने, माने हम जवन परीक्षा का तैयारी करती है, वही के जवन बा, देहे रहे परीक्षा, तो यसे हमें अंदाजा होइगा कि हमार केतना तैयारी भई बा, केतना नाहीं, और हमका काव काव पढ़े के बा। आ जीजी, जवन परीक्षवा दइके नौकरिया पाउब, उ परीक्षवा 6 महीना बाद होए। फारम आइ गवा बा, जाइके फारम भरि दी, त 6 महीना बाद परीक्षा होए जानी जीजी। आ यही 6 महीना बढ़िया हमें रगड़ के मेहनत करे के बा, तैयारी करे के बा परीक्षा के। बढ़िया मन लगाए के इहे 6 महीना पढ़ लिया, त जान लिया जीजी हमार सरकारी नौकरी पक्की। अच्छा, मने अबहीं 6 महीना और पढ़बू? हाँ जीजी, हाँ, 6 महीना और। अरे तो दुलहिन जैसे एतना रोज पढ़ी वैसे 6 महीना और पढ़ा। बढ़िया मन लगाई के पढ़ा। टहली के टेंशन ना लिया, घरे के टहल तो हम कई लिया बा कुल। मजना, धोना, बहारना, टरना, खाना बनावे का, गोबर पानी कुल हम कई डालब जाने दुलहिन। तू सिर्फ मन लगाई के पढ़ा। पढ़ी के मास्टराइन बन के देखावा दुलहिन, हाँ। आ जीजी, हम तो मन लगाई के पढ़बे करी थी मुला जीजी, अब का करी, एक ठो दिक्कत ही बाई। कवन दुलहिन दिक्कत ही, का भवा? केस दिक्कत ही बाई, हैं? देवर जी नाहीं पढ़े दिए ते का तू है? अरे नाही जीजी, मैं कुछ नाही कहते, हम तो पढ़ी थी। मुला जीजी, पढ़ाइया अब हमारे वतरा किताबी से नाही होई पावत है जीजी, जानी। आ जीजी, कहत रहा एक ठो जौन बा मोबाइल का जुगाड़ होई जात जीजी, तो वही मोबाइलिया से पढ़ी तो जानी जीजी। मोबाइलिया में ऑनलाइन पढ़ावत है टीचर, वही बड़ा बढ़िया पढ़ावत है गुरुजी। सब जनी वही मोबाइल से पढ़ के तैयारी करा थी। हाँ, बहुत जनी जाती बहिरे कोचिंग लगवाई लिया थी। और जौन बा इलाहाबाद में, कहूँ कोटा में, त सब पढ़ा थी। आ जेकरे नाई रहत है जाई का उ सुविधा, त उ घर ही रह के जौन बा मोबाइल से पढ़ा था ऑनलाइन। त जीजी, हमरे ना तो जाइन का सुविधा बा, इतना पैसा कौड़ी बा, और ना तो जीजी मोबाइल ही बाटे। आ तोहे बतावा जीजी, कैसे पढ़ी? अरे जा दुलहिन, इतना छोटी सी बात की ताई जान बा तू उदासी है। आ मोबाइल तू का चाही? हाँ ना, लिया हमार मोबाइल ले लिया, लिया, लिया बढ़िया मन लगाई के पढ़ा। कौनो जरूरत ही नहीं ना हमका मोबाइल चलावे का, तोहार पढ़ाई जरूरी बा जानू दुलहिन। हाँ ना, लिया हमार मोबाइल धरा, बढ़िया मन लगाई पढ़ियो। हाँ जा बड़की जीजी, ई मोबाइल नहीं चाही हमें। तब कवन मोबाइल चाही बहिनी? अरे बड़की जीजी, ई तो कीपैड हुए जीजी, हमें बड़की मोबाइल चाही टच वाली, जौने में नेट चलत है जानू जीजी, वही नेट पे मंगाई मंगाई पढ़ब हम, पढ़ाई करब। अरे बहिनी, बड़की मोबाइल टच वाली? हाँ जीजी हाँ, बड़की मोबाइल। अरे मोरी बहिनी, बड़की मोबाइल तो बहुत महंगा आवत है, बहुत रुपया लागत है मामा हो, कैसे होई पाई? अरे नाही जीजी, महंगी आवत है, सस्ती आवत है जानी जीजी। आओ, हमका का करे के बा, गेम में थोड़ा खेले के बा, पढ़ाई करे के बा, यूट्यूब चलावे के बा। त जीजी कौनो मने 10-15 हजार वाली मिली जाए, उहे बहुत बा, काम चली जाए, हमार पढ़ाई होई जाए बढ़िया। अरे दुलहिन, 10-15 हजार तो बहुत बाय हो, इतना पैसा कहाँ मिले? उहे तो बड़की जीजी, उहे हमहू सोच सोच परेशानी है, अब हमार पढ़ाई ना होई पाए। अरे दुलहिन, ऐसा काहे कहती है, काहे ना होई पाए पढ़ाई? कैसे होई पाए जीजी? ना तो पैसा कौड़ी इतना बाय कि हम जाई कोचिंग में पढ़ी, और ना तो मोबाइल ही बाय, तो कैसे होई पाए जीजी पढ़ाई, तू ही बतावा। अरे उ तो हइया बा दुलहिन, अब का बताई, हमरो दिमाग का काम नाई करत बाय। अबे बूढ़ा बुढ़ऊ से जब कहबे पैसा की ताई, तब तो वही सब एकदम जान लिए और गुस्साई जइहैं। वैसे वही सब खिलाफ हैं अपने सबके। हमार मास्टराइन बने सपना कब्बो न पूरा होए। अरे चुपाई मारा देवरानी जी, चुपाई मारा, रोवा ना, रोवा ना। सपना तोहरो पूरा हुए और यही कुल घरे सपना पूरा हुए। हाँ, मास्टराइन बनबू तू, रोवा ना। कैसे पूरा हुए जीजी? ए दुलहिन, हना लिया हमार सोने का झुमकी। लिया, तीन तल्ला ही झुमकी हुए, खरीदे रहे तो 30,000 मा मिली रही, अब बेचे पे 15-20 हजार तो मिल जाए दुलहिन। अरे तरे में तहार मोबाइल तो आई नहीं जाए। हाँ, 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 बड़की जीजी, आई जाए मोबाइल, आई जाए ये तरे मा। हाँ, तो हाँ ना लिया दुलहिन, लाई जा हमार झुमकी बेच डरावा और मोबाइल खरीद लिया। और बढ़िया मन लगाई के पढ़ियो, ठीक बा देवरानी जी? हाँ, हाँ, ठीक बा जीजी, ठीक बा। एतने तो बढ़िया मोबाइल मिल जाए जीजी, और बढ़िया मन लगाई के पढ़बो करब हम। हाँ, हाँ, देवरानी जी, ले जा, बेच लिया, बेच के मोबाइल ले लिया, और बढ़िया मन लगाई के पढ़ियो, और मास्टराइन बनी जायो, तो हमरी ताई ऐसन झुमकी खरीद के लाई, हाँ, पहली तनख्वाह से। अरे काहे नाय बड़की जीजी, काहे नाय जीजी, ऐसे बड़ी हम झुमकी तुमका लाई के दिया भाई, हाँ। बस हमार नौकरी लाग जाए, मास्टराइन बनी जाए, बस जीजी। तीन तल्ला ही नहीं, हम तुमका पाँच तल्ला ही झुमकी लाई के दिया भाई। जा दुलहिन जा, जा, देवर जी का ले लिया और ले जाए के जौन बा मोबाइल वोबाइल ले आवा, और आई के बढ़िया मन लगाई पढ़ा दो के बैठ के। हाँ, हाँ, ठीक बा जीजी। लई लिया दही, लई लिया माठा, ताजा ताजा दही, ताजा ताजा माठा। तोहरे रानी के चाही माखन मलाई, माखन मलाई हो, माखन मलाई। ओ हमर माठा पी के चले ले उतानी मितवा, हमर माठा पी के चले ले उतानी मितवा। तोहरे रानी से सुघर हमर कानी मितवा, तोहरे रानी से सुघर हमर कानी मितवा। कहो बहिनी, पंडितवन के पुरौनम चली कि चमर टोलियम चली? अरे चला भौजी चला, जहाँ मन कहे तहाँ चला। लई लियो दही माठा भैया बहिनी, लई लियो दही माठा। हाँ, हाँ, लिया बड़की जीजी, हाँ ना लिया जीजी, मिठाई खा लिया। जीजी, हम मास्टराइन बन गयो जीजी, मास्टराइन बन गयो हम। हाँ? हरिया फुरे ललका बहिनी। हाँ बड़की जीजी, हाँ, हमार नौकरी लाग गई जीजी, हमार सरकारी नौकरी लाग गई। देखियो बहिनी, देखियो, कहन ना, कहन ना हमार देवरानी पढ़ लिख के मास्टराइन बनी जाइए। और देखा, देवरानी हमार मन लगाए के पढ़ाई की और मास्टराइन बनी गई। चला बड़की जीजी, चला, चला अब घरे चला। अरे बधाई हुए मास्टराइन भौजी, बधाई हुए। अरे हमार ननद रानी है ना, लिए मिठाई खा। आओ, ए, जीजी चला, चला अब घरे चला जानी, माठा वाठा बेचे रह दिया जाए क्या? अरे हाँ बहिनी हाँ, चला घरे लड्डू मिठाई बांटा जाए गाँव भरे मा। हाँ हाँ यार का भौजी, गाँव भरे मा मिठाई बांटा जाए। चला हाली से घरे। भौजी हमार नौकरी पाई गए, मास्टराइन बनी गए। बन गवा जीजी खाना? बहुत लेट हुआ बा आज। अरे बन गवा बा हो देवरानी जी, बन गवा बा। आज सब्जी पूरी बनाए है। लावा जीजी, लावा दिया हाल टिफिनिया फिर। टिफिनिया पैक करे हो कि ना बहिनी? काहे ना दिया रे टिफिनिया पैक कइके हाली? अब दिया हुआ है वका स्कूल में। ए बहिनी दे दिया टिफिनिया, दे दिया, वहाँ पैक कइके धरे है। लिया भौजी टिफिनिया लिया। अच्छा से बात यार भौजी, मार चश्मा समा लगाए के जाती है। तो तो एकदम हीरोइन बन गया है भौजी। अरे का करी बहिनी, बड़ा घाम लागत है, जाने अँखिया चन्हराई जात है, यही मारे चश्मा खरीद ले है, काला चश्मा, यह लगाए के जाई थी, तब अँखिया में चोन्हा नाहीं लागत है। अरे भले बा भौजी, भले बा। अब भौजी राम कहती है तोहरे ऊपर ई करियावा चश्मा जमतउ बा एकदम, हाँ, जैसे एकदम ऐश्वर्या राय बच्चन लागत है, जाने भौजी। अच्छा ए देवरानी जी। हाँ बड़की जीजी। अरे, एक महीना तो पूरा होई गवा ना, तनखोइहा कहिया आए, कई तारीख का? अरे बड़की जीजी, तनखोइहा बिहान ना परहु का आए, 30 तारीख का। आज 28 आए, बिहान 29, परहु 30 तारीख का आए, महीना के आखिरी दिन आवत है, जानू जीजी। माने अबहीं दुई रोज बाकी बा। हाँ जीजी, हाँ, दुई रोज बाकी बा। अच्छा तो देवरानी जी, याद बा कि नाहीं? झुमकी आपन बेच के तोहरी ताई मोबाइल खरीदे रहे हो, पढ़ाई करे की ताई। अरे याद बा जीजी, याद बा, भुलाए थोड़ो गए हई। हाँ तो देवरानी जी, जैसन पहली तनख्वाह आए, जाए के पहले पहले हमरी ताई झुमकी खरीद के लायू। ठीक बा? हाँ छोटका दुलहिन, हाँ, मोटकी आपन झुमकी बेच के तोहरी ताई मोबाइल खरीदे रही पढ़ाई करे की ताई। अब पहले तनख्वाह आए, पैसा जैसे तोहरे अकाउंट में आए, आवे, जाए के पहले मोटकी की ताई झुमकी खरीद के लावा। हाँ, हाँ, जीजी, ला आओ, ला आओ, जीजी। पैसा पहले आवे तो दिया खाता में हमारे। अच्छा, ठीक बा, जा बहिनी, नाहीं तो स्कूल के लेट होई। ठीक बा जीजी, चलत हई हम। गोरे गोरे मुखड़े पे काला काला चश्मा, गोरे गोरे मुखड़े पे काला काला चश्मा। देखा, देखा बड़की भौजी, नौकरिया पौते जौन बा छोटकी भौजी के तरह बदल ही गए। का बदल गया बहिनी, वैसे का वैसे तो बा। अरे भौजी, देखा थी यहाँ छोटकी भौजी के तरह फैंसी होई हैं, टोपी लगाए के जात ही पढ़ावे। अरे तो का भवा बहिनी, नौकरी पाई गई, मास्टराइन बन गई, अब बढ़िया पैसा कमाती हैं, तो अपन सबके सजावे करी हैं। हियाँ हमरे सबकी कि नाई गोबर थोड़ा पाथती हैं। हाँ? जा भौजी। हाँ, और का बहिनी? हाँ, अरे देवरानी जी, आई गए पढ़ाई के? हाँ जीजी, हाँ, आज तिनची जल्दी छुट्टी होइ गई ना जीजी, यही नाते जल्दी आई गए। अच्छा तो देवरानी जी, पैसा निकलवा के लाया है कि ना? तनखैया तो आइन हुए। अरे हाँ जीजी, हाँ, तनखैया आया बा जीजी, पैसा निकलवा के लाए है, गए रहे बैंकवा। अच्छा ये दुलहिन, त फिर जौन बा बिहाने चला, हमरी ताई झुमकिया ले दिया। हाँ, हाँ, ठीक बा जीजी, ठीक बा। बिहान संडे होबो करे, चला, ले दिया भाई। अरे भौजी हे, हमहू का भौजी बढ़िया पायल चाही छमछमौआ वाला, हाँ। बहुत शौक रही हमें छम छम बाजे वाला पायल पहिरे की टाइम ला। अम्मा बाबू खरीद के कबो हमका दई नहीं पाई त का पहिरी। अब भौजी जौन बाटू नौकरी पाए है भौजी, पैसा कमाती है बढ़िया। भौजी, हमरे त एक ठो पायलवा खरीद दिहु। अरे हाँ, हाँ देवरानी जी, बहिनी त एक ठो पायलवा खरीद दिहु। 3-4 हजार के मिले और का मिले। आखिर ननद हुए, एन्हें एकलौती ननद हुए, एन्हें त कुछ चाही। हाँ, हाँ, ठीक बा जीजी, ठीक बा, ले दिया भाई। अच्छा ठीक बा दुलहिन, जा, आराम आराम करा। अब हमरे सब माठा दही बेच के आवत हई, 1 घंटा में लौटी आउब, हाँ। और खाना पीना बा हमरे सब बनाउब। तू जा आराम से, वो लड़के जौन बा आराम करा, थक गए हो अब। ठीक बा जीजी, ठीक बा। आज अवध नगरिया निहाल सखिया, आज अवध नगरिया निहाल सखिया, ओ चारों दुल्हा में, चारों दुल्हा में बड़का कमाल सखिया, चारों दुल्हा में बड़का कमाल सखिया। जवन मेर कहत यहाँ मटका, जैसे लागत बा हम पैसा का पेड़ लगाए है, हिलाए हिलाए जौन बा इनके सब जौने कहत तौने खरीद दी हैं। इहे जान लिया बहिनी, गुस्सा के मारे हमार दहिये सुलगत रही हैं। मुला कौनी की नाई जौन बा कंट्रोल करियो। चुपाई मारे रहे हम, बोले नाई कुछ। हाँ? दूसरे दिन। हेलो। हाँ बहिनी, भले है? हाँ माई, हाँ, हम भले है, तैं आपन बताओ माई। महू भले है बहिनी, और बतावा, का करत यहाँ? स्कूले जाती है अम्मा, और का? अच्छा बहिनी, मने पढ़ावे जाती है, हैं? हाँ अम्मा, पढ़ावे जाती है, आज तिनची लेट होई गवा बाटे। हम कह सके बहिनी, तुमका लेट होई जात है हो, खाना वाना बनावे लागत हो का? बिना उठा उठी के। अरे नाही अम्मा, खाना वाना नाय बनाई थी, खाना वाना हमार जेठानी बनावा थी। जब से बियाह भवा भाई, हम एक्को दिन खाना पीना नाय बनाई है। हमार बूढ़ा, हमार जेठानी, हमार नंद, ये नहीं सब जनी घर के टहल करत ही, चूल्हा चौका बर्तन खाना पीना। हम तो बस स्कूले जाई, स्कूले आई। हाँ, ये भले बा रे बहिनी, भले बा। अरे बहिनी, एक ठो स्कूटिया नाय खरीद लेती हूँ, जब तुमका लेट होई जात है। स्कूटी रह बढ़िया, बैठा स्कूटी पे, भोरे से जाके पहुँचा स्कूले में। अब तो पैसा कमाती नहीं है बहिनी, कवन दिक्कत बा? अरे नाही रे माई, स्कूल यही गाँव में बहरवा ही बाय, स्कूटी कौनो काम ही नाही ना। अच्छा, अच्छा, गाँव बहरवा ही बाय स्कूल आए हैं, तब कवन दिक्कत बा बहिनी? तब सब केरे उठी जा करा है, लेट हो जात है तो। अरे कौनो बात ही नाही ना अम्मा, 10-15 मिनट लेट जा, आधा घंटा लेट जा, कौनो दिक्कत ही नाही ना, सरकारी स्कूल आई ना, चाहे जब मन कहे तब जा, केहू रोके टोके वाला नाही ना। हाँ ये बहिनी, तब तो भले बारे। हाँ अम्मा, और का? अच्छा बहिनी, कै रुपया महीना आवत है सैलरिया? हे अम्मा, सैलरिया तो 52,000 रुपया एक महीना का आवत है। अमुला जानी अम्मा, पहली तनख्वाह है आए। खाता में ना आ रही, वैसे पहला वैसे जेठानी हमरे रटन लगाई दी। का रे बहिनी, केस रटन लगाई दी तहार जेठानिया? का कहती रही? ए माई, कहती रही ना, जौन बाटे, पहला तनख्वाह है आवे जैसन, जाके हमरी ताई झुमकी खरीद के लावा, जौन हम आपन झुमकी बेच के तोहरी ताई मोबाइल खरीदे रहे हम, जानी मम्मा। अरे मोरी मैया रे मैया। हाँ माई फुरे, अब बताओ माई तहीं, मनई जब पैसा कमात है, नौकरी पावत है, पहली तनख्वाह आवत है, त मनई अपने मन के सामान खरीदत है, अपन शौक पूरी करत है। बतावा, हमार तनख्वाह आई, बतरा मन लगाई के पढ़ाई करे, मेहनत करे, नौकरी पाए, आ तनख्वाह आई, त जान बाटे जेठानी हमरे लपकी है, कहती है, "हमरी ताई झुमकी खरीदा, झुमकी खरीदा।" हे बहिनी, झुमकी ना टुमकी कुछ ना खरीदी, हाँ, आपन पैसा 1 रुपया ना खर्च करी घरे वाले के पीछे। अरे त का करी माई, एकदम मार इनके सब हमरे पीछे पड़ी गवा यहाँ। और यही ना, जेठानी हमरे ई कहती है कि जान बाटे नंदियो की ताई एक ठो पायल खरीद दिया, छम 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 बाजे वाला। बतावा, चांदी का पायल 4-5 हजार से कम कहीं ना मिले। ई पैसा हमार कुल नहीं सबके खर्चा मुड़ी जाए, त हम अपने ताई का खरीदी पाउब माई, तहीं बताओ। ए बहिनी, कान खोल के सुन लिया, यक्का पैसा केहू का न दियो, हाँ। इतना मेहनत कइके पढ़े यहाँ, तब जाए के नौकरी पाए यहाँ। अब नौकरी पाए यहाँ, पैसा कमात यहाँ, कुल तोहार हुए। यक्का रुपया केहू का न दियो, और ना कुछ खरीद के लायू। अम्मा, वो अगर कुछ कहिहैं तो? का कहिहैं का? पैसा तोहार है, और पैसा बटोर बटोरी धरा। अब सुना, एक बात और बतावत है। का माई? बहिनी हो, आजकल के जमाना में केहू केहू के हुए त नाई, जानियो। और जौन बाटे इतना मेहनत कइके जब पढ़े यहाँ, नौकरी पाए यहाँ, तो जौन पैसा कमाई, कुल बटोर बटोरी धरा। ओकरे बाद कहूँ शहर में देख लियो जमीन, शहर में बढ़िया जमीन लइके आपन बढ़िया खूब सुंदर के बड़ा के घर बनवायो। ओकरे बाद हियाँ से चला जा जाए, आपन रहा वही शहर में दोनों परानी बढ़िया मजे से। सही कहती है माई, सही कहती है। हाँ, और का बहिनी, गाँव में इनके सब रहे आपन, और जब इनके सबके चक्कर में पड़बू, तो जतरा कमाबू, कुल पैसा लूट के धई लइहैं मांग के, जाने, कुल खर्च करवाई दइहैं, एक्को हाथ आए ना तो दे, हाँ, हो जाओ, यहीं बिलाए जाबू इनके सबके चक्कर में। अरे नाही माई, हम इनके सबके चक्कर में परब ना अब, हाँ, यक्का रुपया ना दियब इनके सबका आपन। दिन रात पढ़ाई करे है, मेहनत करे है, तो नौकरी पाए है, हाँ, फ्री में नाई पाए है, जौन इनके सबका चलब पैसा उड़ाउब। हाँ, और का बहिनी, और जब कुछ कहिहैं, सोझे कह दियो, दियो हम केहू के ठेका नाई लेहे है, हाँ, सब आपन आपन देखत जा। हाँ, हाँ, माई, ठीक बा, ठीक बा, माई, धर फोनवा, जाए नहीं तो भाई, स्कूल में और लेट हुआ। ठीक बा बहिनी, ठीक बा, धरत है। सही कहा बा बहिनी, आपन आपन हुआ थे, हाँ। अब देख लिया बहिनी, हमार माई केतना बढ़िया ज्ञान दिहिस हमका, केतना बढ़िया सलाह दिहिस, हैं? हाँ, नाही तो देखा, हमारे ससुररिया वाले, हमारी बूढ़ा, हमार जेठानी, हमार नंदिया, सब तो हमका बिलुआवे पे लाग रहे हैं, हमका लूटे पे लाग रहे। इतना मेहनत से पढ़ेन लिखेन, दिन रात एक कई दिया पढ़ाई लिखाई के पीछे, और जब नौकरी पाए तो चली पैसा इनके सबका खर्च करी इनके सबके ऊपर, हैं? और चालाक बनत ही सब जानी। चार दिन बाद। सिंगारदनी छोटी है दैया दैया, सिंगारदनी छोटी है दैया दैया, हमरे खेत में आया आलू ही आलू, आलू ही आलू, आलू ही आलू, ओ ससुर बड़े चालू है दैया दैया। ससुर बड़े चालू है दैया दैया, सिंगारदनी छोटी है दैया दैया। अरे मोटकी, तोरे सरम नाई लागत है, हाँ? जौने पावत है तौने गावै लागत है, चाहे बूढ़ा बैठा रहे चाहे बुढ़ऊ। अरे अम्मा, गावे में कवन सरम? वाह देखा, छोटकी दुलहिन आई गई। दौड़ बिट्टी दौड़, चाह वाह बनाई के ले आओ। अरे अच्छा, इहे तो अब हम बनाई के लावत है। ला भौजी, पहले पायलवा देखावा हमार, देखी कौन डिजाइन का लाई है। हाँ, लावा देवरानी जी, लावा देखी, हमार झुमकिया कैसे लाया है, कौन डिजाइन का। हे लखा बड़की जीजी, झुमकी ना टमकी। का कहत है दुलहिनिया? का कहत है? हाँ, और का बड़की जीजी, झुमकी ना टुमकी, कौना हुआ हम ठेका ले हई तोहरी ताई झुमकी और पायल लावई के? कि तू हमका पैसा देहे यहाँ कमाई के, जौन तू कहबू तवन ले आउब। आहि रे मोरे मैया रे मैया, आहि रे मोरे बापा रे बापा। सुनत यह है अम्मा, सुनत यह है, काउ कहती बाई? का रे छोटकी, ई कौन मेर से बोलत है, हैं? ई तोहार कौनो कायदा हुए बात करे के? हे लखा बूढ़ा, हमका कायदा ना सिखाई, हाँ, जानी कि नहीं? कायदा कानून हम बहुत नीक सीखे पढ़े हई, पढ़ी लिखी हई, हैं? आहि रे मोरी मैया, का रे छोटकी, हम तहिका काव कहत है, आखिर गलत काव कहती है, हैं? हम तो बस उहे जौन झुमकिया कहे रहे हो, ले आयु हमारी ताई झुमकिया, हैं? बेच के तोहरी ताई मोबाइल खरीदे रहे हो, हैं? पढ़ैया करे की ताई बहिनी, तो उहे झुमकिया हम आपन मांगती है। कोनो गलत थोड़ा कहती है। अरे बड़की भौजी, हम तो जानती नहीं रहे छोटकी भौजी ये समय रंग बदली है। नहीं तो का करे, हम कहबे करी तो पायल लावे का। अच्छा ये देवरानी जी, हमारे जवन झुमकी बेच के तोहरी ताई मोबाइल खरीदे रहे हैं, हमार झुमकी लाई के दिया, जाने कि नहीं? अब बाकी भगवान सब देखत हैं, जवन करबू खुदे भोगबू। हमरे सब तो कहा, जौन बा पढ़ाई लिखाई दी, नौकरी पाई जा, मास्टराइन बन जा, घरे के तनिक स्थिति सुधरी जाए। मुला ये देखा, नौकरी पौते तू तो रंग देखाई रही हुआ अपन। ठीक मारा कहत रहे इनका मटकाऊ का, पढ़ाई लिखाई रहे दिया करुआवे का, मुला नाही। कहीं हम बर्तन मांजब, खाना बनाउब, कपड़ा छांटब, गोबर काछब, माठा दही बेचे जाब, कुल काम हम कइ लियब, ओका कौनो टहली ना करई दिया, ओका पढ़ाई दिया, मास्टराइन बनाई दिया। अब बन गया मास्टराइन, देखा। देखावे लागी आपन रंग। हाँ तो का करी बूढ़ा, हैं? इतना मेहनत से कमाती है तो चली तोरे सबके ऊपर कुल लुटाई। हमरे ऊपर का करे लुटाउबू नानी? कमाई कमाई बटुअरा आपन, मजबूत बना तू। ए छोटकी हे, बस हमरी ताईं उहे झुमकिया लाई दे बस। झुमकिया हमरे अम्मा के निशानी रही। उहे हमरे एक ठो जौन बाटे गहना रहा पहिरे, कहूँ आवे जाई के, और हमरे एक हइयो नाई न काने के कि जौन बा पहिर ली हारे गारे। झुमकिया हमें लाई के दे दे बस। आखिर तोहरिन ताईं तो जौन बा आपन झुमकिया बेचे रहे हैं? हाँ दुलहिन बतावा, तोही बतावा, तोहरिन ताईं तो झुमकिया बेचे रहे हैं, मोबाइलिया खरीदे हैं बहिनी। हे लखा बड़की जीजी, ना तो हम झुमकी लाउब और ना पायल लाउब, जानी कि नाई, कुछ ना लाउब। हाँ, अपना तो गई हो जौन बाटे दुकानिया पर लइके हमका, हाँ? अपना तो आपन झुमकिया बेची हो, मोबाइलिया खरीदी हो, हाँ? कि हुआँ कौन हम तोका बरजोरी कहे हैं कि जीजी हमरी ताईं मोबाइल खरीदा, हमरी ताईं मोबाइल खरीदा झुमकी बेच के, हैं? तू तो अपने मन से गई खरीदी हो, झुमकी बेची हो आपन। आही रे मोरी मैया, भलाई कौनो जमाना ही नहीं ना। अरे मोरी माई हो। आज के बाद हमसे केहू जनी कुछ कहियो ना, हैं? पैसा के मामले में। ये तो हम बताए दी थे। अरे मोरी माई हो। अरे मोरी माई हो। रहे दे मोटकी, रहे दे, रुआऊ ना। भगवान सब देखत हैं। ये जवन अत्याचार करत हैं अपने सबके साथ है ना, एक दिन खुदे भोगिहैं।